इतनी मेहनत से दुहन है तो लाओ पहले थोड़े छाक ली। जानत हो सभै, इतनी नाई ललका बउरही ही कि भैंसी क सानी पानी करे, नादा भिड़ावे, गोबर बहावे और दूध पिए क दाईं दुही का धई दिया थई एक बाल्टी भरी का और घर भर छाकत है। वैसे हम इतनी कमजोर होइ गई दूबर, आज बिना पिए नाई रहब। अब आदत बनाई लेब, कहियो कहियो चांस मिली तो ऐसे एक गिलास मार दिया करब कच्चा। हम अपने चक्कर मा रहन कि बाल्टी मा दूध उलदे, बस हम चुप्पे से लेके पीछे से गिलास भाग जाई। काकी अपने दाव लगाए ली। कच्चे दूधवा नीक नाई लागत हा, लेकिन तो जाबे अब उबालब, चीनिया डारब तो सब जान जाई। मालूम होता पियत पियत मर जाब। कान कैसे पुरनके जमाना मनइये रहे, दहिजरा पुत्र कच्चे दूध पियत रहे। जाई था कह देब ललका काकी, हमहूँ क दियो ना, हम गोहार लगाई। ये दादा, ई करिया ऐसा चक्के मारे के चाही, भैंस दुहत रहे ना, बलाते मार दिया था हमार भैंसिया। छोटकी काकी, हम कुल देखेन हा। हाय रे बापा, ई बड़की जिज्जी के बेटवा हो ना, होता नहीं होशियार है। का रे झिनकुआ दुबरिहवा तो पढ़े नहीं जा पावत रहे। और का तो देखे रहे रे, का तो कहते कि हम कुल देखेन हा। पहली बात तो तू जब हमें झिनकुआ दुबरिहवा कहियो है, तो लाओ दूध दियो उल दो, हम पी ली। जब दुबरिहवा है, तो दियो दूध पी मोटाई। अरे पहले जौन पूछी तो ओकर जवाब दे, काहे ना तो गए स्कूले? गए रहन स्कूले, ना कापी रहा, ना कलम रहा, मास्टरवा खदेर देहिस। अच्छा तो ऐसन कर, हमें भैंसिया दुहे दे और दुहि के ले जाए दूध घर मा धरी और चल तोका लेके हम स्कूले चली थवा रहन। अब कही तो मने काहे दादा लड़कन के कापी कलम ना रहे तो तू खदेर दियो। देखो ललकी ककियावा बात बदलत ही। स्कूली मा वरहन लेके बादी मा चलो, पहले दूध दियो थोड़े पी रहे, सबसे बता दे चुप्पे से पियत रहू कही के कि दहिजरा क पुतवे बुढ़वे पुरनके जमाना कैसे कच्चे दूधवा पी लेत रहे। हाय रे दादा, कुल सुनी सी। और सुनो मझिलकी काकी, हो कही हो तू? का कहना रे, और का कहना है? और इहो कहियो है कि अब्बा चली घरा मा उबाली और चीनी डारी तो सब जान जाई। हाय रे दादा, एका ला थोड़े दे दी, नहीं मरा डारी कही का। अच्छा तो हले है गिलासवा में के दूधवा ला उल दे दी, थोड़े पी लेता है। पियब लेकिन एक शर्त पर। वो कौन शर्त रे? का शर्त वरत, जब हम तोका दूध दी थे तो पी ले, भागे से जा, जा अपन पढ़ वढ़ू। शर्त यह है, स्कूल तक तुहा वरहन लेके हमरे बारे में जाए के नाई है, नाई तो मास्टरवे सारे मारे इरखा के और मरिहैं कि जाए के घरे शिकायत कर दिया था तो तेरे घर का मनई है आवत है, बस वही जलन मा और कुछ यहाँ हमें। अरे तो बउरहवा तोरे नीका बजा कहे रहन कि खदियर दिया था, कापी कलम नाई रहा था, और असराबे तो कुछ कनवा में दुई अक्षर अवजिया जाए तो पढ़ाई लिखा सिखबे। कुल कपिया कितबिया थोड़ो ना हुआ था कि कपिया किताब रहा तो पढ़ो। अरे कनवा में अवजिया जात तो ना ते होशियार होते। अच्छा छोटकी काकी, तू मम्मी बने वाली हो दोबारा ना? हाँ रे हाँ, हाँ, बने वाली है, के तोसे कहत रहा रे? होई जाई लाला ना, तब तक खेलाए। खाओ, ककियावा फुसलावत ही। सुनत हूँ काकी, हमरे स्कूलवा का सर जी कलिया प्रार्थना होत का लाइन लगवाए रहे लड़कन से, ओकरे बाद कहिन कि जेकरे कापी ना हो, कलम ना हो, ते के हाथ उठाओ, तो हमहू हाथ उठाए रहन और गौवा का कुल लड़के हाथ उठाए रहे। अरे तो यही कुल मा बाजी के बतिया भुला जात हमार वाला कि दुधवा पियन है तो नीक रहा। लाओ जुट्टे जुट्टे कर हुंकारी भरी। हाँ, हाँ लाला, तब, तब? तब काकी कहा था मास्टरवा कि बच्चे माता पिता पैदा कर देते हैं ज्यादा और कापी पेन नहीं आंटता है, उतने पैदा करें जितना कापी पेन अटा पाए। हाँ तो तोर कहे का मतलब है रे, छोटी मुँह बड़ी बात। तो वह कही था अगर कापी पेन अटाए पायो तो वकावे दियो, नहीं तो नहीं। अरे दादा, न जाने कितना होशियारी लइके पैदा भा है आज ऐसे। या ललका भौजी, ललका भौजी, हाँ। अरे तनिक दुधवा दुहे होती तो थोड़े देती हो। ओ देख रे, अरे दतुला बुआ आवत ही तोर रे। ये हमार बाबू, हमारा लाला, हमारे निक्का बेटउआ, कहे ना, कहे ना को बात ना बताए, तोका एक गिलास दूध बादी मा दई देबा जो नाई दे पाए उनके लोग के सामने। हाँ तो इहो जान लो ललका काकी, तुहा हमरे स्कूली पर वरहन लइके जाए के नाई है, नाई तो मास्टरवे सारे और मरिहैं, हम जानी था। अरे चुपाई मार, नाई जाब, नाई जाब, तोरे स्कूल जाब नहीं कर, बहुत झांक अपने 6 महीना रहिए, छोड़ देब रे हर का। तब चलो, तब ठीक है छोटकी काकी। हाँ, हाँ। भौजी, ही गिलास धइ के आपन उठु गए रहन। उ कहा बहिनी, तोरे गोड़वे तरा है, वही धइ के गए रहू, वही है। ए हाँ हो, ला हो भौजी, देखी थे गिलास हम दुहे तो ही, हम तो जानी अभी दुहले नहीं हो। थोड़े कुल दे तो, जाए गरमा के दे दी लड़कवा पिए। बहिनी, अभी नहीं दुहे आई हो। जा भौजी, झूठ काहे बोलत हू, मने हथवा में लिए हू साफ है। अरे बहिनी, झिनकुआ का हुआ, ओकरे पेचिस परत है, तो वो का कच्चा दूध पिए खाए। अब ओकरे गिलासवा में दूध दे, बतना पी लियो। जाना तो भैया लोग, बहिनी लोग, जुठवा कैसे दे दी इनके लड़कन का, हमार बाभन लागे। काकी हो, हम तहार जूठ नाई पियब। हमरे स्कूल का सरवर जी कहाला कि किसी का जूठा नहीं खाना चाहिए। अरे तो ठीक है, हम तोरे गिलासवा में इतना उल दे दी था, बादी में हम पी लिया बाय, तो कह दिए कि हमरे नाई निक लागत है कच्चा, ठीक? और बिहान से तोका हम एक गिलास दूध चोरवा के धरे रहा करब, रोज दिया। हाँ, हाँ। का भौजी, झिनकुआ कनवा में कहा था? कहा था ललका काकी, दूधवा हम्मे दे दियो। पेचिसिया पड़त है ना करे, केहू से गौवा में सुन ली से, केहू कही जा कच्चा दूध पी ले, तब से ही ठाड़ा है, काकी दियो कच्चा दूध, काकी दियो कच्चा दूध। हम कहना, अच्छा दादा, रुका रह, दुही था तब दी था। जा ललका भौजी, कब तक तू भैंस लगैबू आज? आओ बहिनी, आओ, जब तक मन कही। आओ हो बड़की भौजी, आज त्योहार होइ गई, कहा थी जब तक मन कही तब तक भैंस लगाई। जाओ ये तू ललका दादा, इतने घरी में कहो 20 भैंस दुही डारी। इतना आँची खाना बनावत का भीतर चूल्ही में भा है, सोचे रहनो धई देबे दूधो धीक जाई, तो तू भोर कई दिहू दुहत दुहत। तनी चटकी से काम करा करो ललका भौजी, फारवर्डई से ही। अबहिनी तोहरे लोग तो औरो दादा मने का चटकी से नाय करत रहन तो का वैसे करत रहन है, जिनको ही ठाड़ है पूछो ही। अपने स्कूली का बात बेचारा नीक नीक बतावे लाग तो हम कहेन दादा लड़िका हुआ, कबो लड़िकनों के बात सुने के चाही, तो ओकर बतिया सुन सुन हुआ हुंकरिया भरे लागन। और तोके जैसे दुहे चलन तैसे दतुला बहिनी आई अपने लड़िका करती दूध आने, तोके छोटको बहिनी आई भौजी केतना देर लगावत हियो, अब बड़की जिज्जी तू आयु। हटो दादा हटो तू, हटो हम दुही हालिस। मझिलकी काकी तू हटो, अम्मा का दुहे दियो, अब्बा जांगर है ओकरे तनी घरी में दुहि दी। हाँ, हाँ, जांगर है अब्बा, अम्मा तनी घरी में दुहि दी, तू पढ़ाओ लिखाओ ना। जंगरा निहारत है हमार अपने बपवा का देखो। आओ जिज्जी आओ दुहो।